अरे सौरी में भौरी लगइबे, ननदी न बोलइबै ए सैया। अरे सौरी में भौरी लगइबे, ननदी न बोलइबै ए सैया। ननदी जो अइहैं भर थरिया खइहैं, ननदी जो अइहैं भर थरिया खइहैं। अरे चुकि जइहैं गगरी के धनवा, ननदी न बोलइबै ए सैया। अरे सौरी में भौरी लगइबे, ननदी न बोलइबै ए सैया। पतोहिया रे! हाँ सासू अम्मा। खाना बनि गया, भीतरे खाइ लियो। अच्छा ठीक है, आइत है, खाइ लेइत है। कब से अगोरित है कि अब गोहरावे, अब गोहरावे, आओ खाना बनि गया, खाइ लियो, लेकिन ये गोहरौती नाहीं। जब तक अपना से ना कहई तब तक ये खाए के नाहीं कहती। हाँ सासू अम्मा, बनि गया, अब तो आओ खाइ लियो। कहो दुलहिन, रोजे तुहई आलू गोभी उसने कहिया मिलत है, और कौनो सब्जी नाहीं जाए के लाए पउतेउ? का करी सासू अम्मा, कामे से छुट्टिए नाहीं पाएन कि जाई बजारे से साग सब्जी ले आई। गोरू बछरू है, सर सहदा काटे पीटे का पाथे कहिया, दुआरा मोहारा सारा काम देखे कहिया, तो संझा होइ गए, टाइम नाहीं पाएन, तो आलू धरा रहा, थोरे गोभी धरा रहा, तो इहे टमाटर छोड़ि के आलू गोभी टमाटर बनाए डारेन। इहे आलू टमाटर गोभी रोज रोज हमें खवाए रहो तू, और तोहरे साग सब्जी ना आटे कि कौनो बढ़िया लाई के हरी भरी साग सब्जी हमें खेते के खवाए देउ। अरे जब तोहरे सबके बियाह नाहीं भय रहा तब 8 दिन 8 मेर का साग सब्जी हम बनावत रहेन बढ़िया बढ़िया, लेकिन जब से तोहरे सबके जमाना आइ गए तब से इहे आलू टमाटर आलू गोभी बस इहे चुरे चुरे धइ दिए थिउ, अपने अपने मन का सब जनी भयउ। अरे हमें खाए बिना सब जनी मार डरबू। हे बूढ़ा, अब ज्यादा तुहैं पिकिर पिकिर बोले के कौनो जरूरत नाहीं बा। हमरे आलू और टमाटर गोभी जुरा टाटत है, उहो हम तुहैं बनाए खवाए दीत है। और छोटका मझिलका खियाँ चली जाओ तू, नोनो रोटी नाहीं खाए पइबू तू, दौड़ दौड़ा दिन जाबू। मोटकऊ, तू हमसे जबान लड़ावे आयु है, गोहराई अंगनू कहिया। बोलाओ बूढ़ा, का वन्हे हम डराइत है, का वह नाहीं जानत है? जब से हमरे तीनों देवरान जेठान के बंटवारा करवाई हुई, तब से तुहैं हमहीं बैठाए बैठाए खवाइत है। का हिस्सा बखरा वह सब जनी नाहीं लेहे बाटी, उन्हें नाहीं खवावे के चाही? देखत हो, देखत हो भैया बहिनी बाबू लोग, किस मोटकी भतार काटी हमसे जबान लड़ावत है। का भैया बहिनी लोग नाहीं देखत है, हम गलत कौनो थोड़ो बोलित है। जब से घर मा बंटवारा भय तीनों देवरान जेठान में हियाँ, तब से हमहीं तुहैं बनाई खवाइत है, हमहीं तोहर धोती कपड़ा छाटी, हमहीं तोहर सेवा बरदाश्त करी, हमहीं तोहर बार झारी, तोहर मुड़े जुआ हेरी, और हमहीं कहिया तू मौका पाए बहे गरियावत हो। अरे पेंसिल का रहत है रुपया, त तीनों जनी कहिया बराबर बांटत हो। ई नाहीं कहत हो कि मोटकी के हम खाइत है, लाओ एका दुई पैसा ज्यादा दे दी, वका बराबर दियत हो। और खाए का खाली हमरेन में हियाँ खात हो, उनके सबके गम नाहीं तुहैं जाए खाए के चाही। अरे हमरे जौन सूख रूख आलू गोभी टमाटर जुरत आटत बा, हम उहो खवाए देत है। उनके सबके खियाँ नोनो रोटी नाहीं पइबू खाए का बूढ़ा। कहूँ क मार अंग्रेज नाहीं होवे कि जाब तो हमें भगाए देहैं। अरे हम अपने मन के कहे नाहीं जाइत कि उनके सबके छोट छोट लड़के बड़के बाटे, खाना पीना खात है, जूठ फूठ गिराए रहत है, भीतर वैसे छुई लियत है, साफ सफाई नाहीं रहत। यही मारे हमार मन नाहीं कहत उनके सब जने खियाँ खाए कहिया। और तोरे छोटे लड़के नाहीं बाटे, साफ सुथरा बनावत हूँ, यही मारे खाइत है। अरे उनके सबके खियाँ चली जाई, अब बैठाई के हमें खवइहैं और तोरे सब जने से बढ़िया खवइहैं। कहो तो चली जाई, हम उठाए लिया अपन झोरा अब। आलू गोभी टमाटर बना है बूढ़ा, आज खाई लियो और अपन ले लियो झोरा। बिहान से जाओ उनके सब जनी के हम खाओ पियो। देखित है कितना बढ़िया बढ़िया, अरे उनके सब जनी तुहैं बैठाई के खवावत ही। अरे एक दिन नाहीं जाए पाएन, नाहीं साग सब्जी लाए पाएन, तो उपास थोड़ो तोहार कराई थी। जौन बना बा, जौन तुहू खाई लो, उहे हमरो सब खाब। कौनो अपना खरती अलग थोड़ो बनाए हन कि तुहे खरती अलग बनाए है बूढ़ा। तो आज खाओ पियो और बिहान से जाओ अपन रहो नहीं छोटका मझिला के। देखित है कितना बढ़िया बढ़िया तुहे सब जनी बनाई खवावत ही। अरे एको जून बूढ़ा तोहार पैठारी नाहीं लागे। साझन जाबू सकारे गठई लइके आ फिर हमरे नहीं दरवाजे बैठबू। बिहान का नाही मोटका, यही लगवा जाइत है अब हम। का हुआ तोरे दोनों जनी कर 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 लगाए है? दखिनाही के दुआरे तक सुनात रहा, वह बैठा रहे वैसे सुन के हम आइत बा। देख लियो फलाने के बेटवा अपने नानी कहिया, इनसे कहेनी कि कौनो साग सब्जी ले आए हो तो ये आलू गोभी चुरई के धई दिहू, तो कहत ही कि जौन बना बा इहे खाई लियो और नहीं तो जाओ उनके सबके कम खाई लियो। ठीक है तो कहत ही अम्मा, हमार मेहरारू, जब से तू अलग भई है तब से हमरे मेहरारू तुहे सहित माज के खवावत है, हमरे मेहरारू तोहार सेवा बर्दाश्त करत है, तोहार कपड़ा लत्ता छाटत है। जाओ ई दुइ चार दिन उन्हों सबके खियाँ बैठ के खाओ, तो तुहे पता चले तुहे किसके खवावत पियावत है, किस तुहे के राखत है। देखियो बहिनी, देखियो, बनि गए मेहरी का गुलाम, बनि गए। मेहरी गुलाम नाहीं बन गए अम्मा, जौन सही रहा तौन कहन। और चल मोटकी निकाल दे रोटी, खाना पीना खाई ले, जाई कामे महिया। और चलो अम्मा बैठ के तू खाई लियो, भुखान ही चनचनाव ना। ना खाब तहार रोटी दाना हम, जात हई हम अपने छोटकी पतोह के हम, तुहिं नाहीं हम पैदा किहे हन, तीन तीन बेटवा पैदा किहे हन। दियो हमार मोटका धोती कपड़ा, हम जाइत हई अब, 1 मिनट ना रुकब अब तोहरे दरवाजे पर। दियो जल्दी से हमार बैग, अबही जाइत ही छोटकी के मा रहब कुछ दिन, फिर जाब मझली के मा। सुबह के उठत ही करकर करकर लगाए रहत ही बूढ़ा। आलू टमाटर गोभी के सब्जी न खइहैं, का जानी काव खइहैं जाए के हुआँ, अम्मर मुलुक खइहैं। जौने दिन से बूढ़ा अलग भई, 3 साल के दिन बीत गए, कहियो नाई है कि एक जून गए हुए उनके सब जनी के हम खाए ले हुए। बहाना लियत ही कि उनके सबके छोट छोट लड़के हैं, भीतर छुई लियथिन। अरे भीतर छुई लियथिन कि तुहें पूछबे नाई करतिन। जाए बूढ़ा बैठ के खाए हुआँ, तब इनके समझ में आए। ए लाओ तुहे हम परस देई, खाए लियो, देर होती बा, जाओ तू अपने कामे पहियर। जात हई हम झोरा लइके, रहो आराम से, जौन मेहरी का गुलाम बना है हो। जाओ, तुहे हम रखत थोड़ो ही, जातिउ ना, वो तो तोहर बेटवा हुए, वह बढ़िया बढ़िया खाए के पैबू, पूरी खाए के पैबू, पनीर खाए के पैबू, खीर खाए के पैबू, पूरी खाए के पैबू, बढ़िया बढ़िया आइटम खाए के पैबू। जाओ बूढ़ा जाओ, तुहे हम रखत नहीं है। तो जात तो हइये है, तोहरे हियाँ से बढ़िया बढ़िया खाए पिए के पाइब। देखे ई 4 रोज में ही हम चेताए जाब। देखे ई चिंकी बाबू, 4 दिन में लौट के हमरन घरे अइहैं, हमरन घरे इन्हें दाना पानी मिले और केहू घरे इनके पैठारी ना लागे। गई तो जाए दियो, उनके रोज रोज के है नौटंकी हुए। लाओ खनवा निकारो हम खाई। हाँ, हेलो सलोनी के पापा, कहे रहेन तोसे ई कि 10,000 रुपया भेज दियो। हाँ, दोनों लड़कियन के स्कूले के फीस बाकी है, कपड़ा नाई है, चड्ढी नाई है पहिरे कहिया। अब भेजो। अबही पिछले महीना में यहाँ 10,000 रुपया लगाए रहेन, सब खर्चा होई गे। 10,000 महिया का हुए? का अपना खाई पी, का लड़कियन का खवाई पी, का लड़कियन के कापी किताब खरीदी, का फीस भरी? 10,000 महिया का हुअत है? अबही अबके महीना महिया तनख्वाह नाई मिला है, केहू से उधार बाढ़ी लियब, जब मिले उले तो दे दियब, फिर बाद में यहाँ फोन कइके बताइब। अच्छा ठीक है, होए तनख्वाह तो लगाए दिहो पैसा। राशन पानी घर में कुल ओराई गए है, खाए पिए का ठिकाना नाई है। अपना भूखी रह जाई, दुइ ठो लड़के बाटे, उन्हें सबका कैसे भूखी राखी? का जनी का गए है बम्बई कमाई कि सुतारे कमाई खाई के आपन लड़का पड़ के पेट नाई भर पौते। 10,000 रुपया हुआँ से लगाए दिया था। ई 10,000 रुपया महिया काव कापी किताब खरीदी, काव पढ़ाई लिखाई, काव फीस भरी, काव घर का खर्चा देखी। अक्को इनके पता ही नाई चलत, काव कमात है, काव नाई कमाते। पतोहिया, ए पतोहिया। आजी आई, आजी आई, आजी आई। पतोहिया, ए पतोहिया, खाना पानी बनि गए कि नाई बनि गए? आज से अब हम तोहरे कहे महिया रहबे। रोज लड़की आजी आजी करत रहे तो हम कहन चली कुछ दिन लड़कवन के लगा रह लेई। नहीं लड़कवे कहिए हमरे नतिया कि आजी हमरे कहे नाई रहते। अब बड़की पतोहिया खिया से चली आयन, अब तोहरे खिया कुछ दिन रहब हम। हाँ आजी, अब बड़की अम्मा खिया इतना दिन रह ली हो, अब हमरे खिया रहा। का कहियो बूढ़ा, हमरे खिया रहे आयु? हाँ पतोहिया, तोरे खिया रहे आयन। बिहान कहीं ना कहे के रहे कि बूढ़ा दुई मेर करत ही, यही नाता अब सबके खिया रहब। के तुहे कह दीस बूढ़ा कि जा उनके कहे महिया रहो? तहार बेटवा टेटवा कमाई के हमार हमरे लड़कन पड़कन के खर्चा बर्चा पूरे नाई कर पावत। आपन दुइ ठो लड़कन का लइके हम भूखन मरित है, और तुहे कहाँ हमें बैठाई के खवाई? अरे पतोहिया, जवन सूख रूख नून रोटी बनइबो तौने हम खाए लेब, कौनो हमें दिक्कत थोड़ो है। हियाँ हमरे लड़कन के खाए के ठिकाने नाई बा। का जनी का इन्हें बनाए खवाई देब। अपने लड़कन का नून रोटी, चटनी रोटी, भात तो हम खवाई नाई पाइत है। इन्हें हम सूख रूख खवाई देब। इनके बेटवा टेटवा बा, 2 महीना में 10,000 रुपया लगावत है। वही महिया अपने लड़कन के कौनो मेर खवाई जियाइत है। उ तो जौन हाल हमारी बीतत है, उ तो हम जानित है। और यार ये झोरा झंडी लेके चल दी आई गई यहाँ बैठ के खाए। जहाँ रहे वहीं जाओ बैठ के खाओ। हमरे खिया ठिकाना नाई है तहार बूढ़ा टूढ़ा। ए अम्मा, ए अम्मा, आजी का रहे दो अपने घर मा। जहाँ है वहीं चुपाई मार के खड़ी रहो, नहीं बा बतइबे तहार हम। दुलहिन, जौन तू हम हर महीना में ये पेंसिलिया के पैसवा दीत है, वही मा से थोड़े थोड़े खर्चा बर्चा चलाए लीन करो। पेंसिल के पैसा के बूढ़ा बंटवारा भय है तीनों जनी के, तो वहाँ हम चाहे जवन आपन हिस्सा के करी, तू आई हुआ हमसे हिसाब लिए। झोरा झंडी लेके जौन चली आई हुए, जहाँ मन कहे तहाँ जाओ, जेकरे कहे महिया रहो। हमरे बस के है नाई तुहे सहित माज के बनवे खवावे का। नैहरे महिया तो अक्को तिरिन हम तूरेन नाई। ससुरे महिया हमें दुइ ठो लड़कियन के अपने सहित माज के बनई, वैसे हमें खवाई भारू भय बा। एनहु कहिया का जनी का बैठाए बैठाई के हम चली खवाई। झोरा झंडी लेके जोने गोड़े हाथे आई हुए बूढ़ा, वही गोड़े लौट जाओ। हुआँ दाल भात रोटी सब्जी आलू टमाटर के खात रहन, तो हमरे मोटाई झारे रहा। मारे सान में हियाँ झोरा झंडी लेके चली आयन, आ यहू हमार राह कुतनाई है। अब मोटकी खिया लौट के जाई अब्बे, तो वो आज हंसे। लाओ अब छोटकी कई महिया चली, देखी वह का हुअत है। मोटकी खिया हमें वापस जाए के अपन हंसी थोड़ो करावे का है। अब जाए थी छोटकिन खिया रहब, चाहे गोबरे पाथक परे, चाहे बर्तनवे माजक परे, अब वही खिया रहब, अब मोटकी खिया नहीं जाब लौट के। झोरा उठाए लिही चली आई, चली उनके खिया बैठ के बढ़िया बढ़िया काटी। ई नाई सोची बूढ़ा, 12,000 रुपये हमार बेटवा कमात है, का हुआँ अपन खाना खर्चा खुराकी देखत है, का मेहरारू लड़के घरे खर्चा बर्चा पठवत है। जौन हाल हमार बीतत है, तौन हम जानित है। एक जून जो नून रोटी बनत है, तो एक जून चटनी भात खाई जात है। का जनी का इन्हें बैठाई के बूढ़ा का हम खवाई। हाँ, यह रहा सोलनिया, जो हेरी तोरे। हे अम्मा, आजी कहिया हिया रहे नाई देहु, हम पापा से बताए देबे। जहाँ खड़ी है, तहाँ चिपाई मार के खड़ी रहा, नहीं पकड़ झोंटवा तहार पटक देब, तहार सारी बोलती हो जाए बंद। काव बनाए रे छोटकी? लियो, यह दाल भात बना बा, ठूस लियो। कवन मेर बोलत हो? पहले बोले सीख लियो। आज 3-4 दिन से देखित हई, ये दाल भात चटनी भात, दाल भात चटनी भात तू बनाए बनाए धइ दियत हो। आटा घर मा पिसा के धइ दिया ना, रोटी सब्जी नाहीं तू बनाए सकती हो? जौन बनाई के धइ देहे, तौन चिपाई मार के ठूस लियो। का जानी कहाँ ने रोटी सब्जी बनाई के धइ दी। पिसान पिसाई के धइ दियो तो घर मा साग सब्जी नाहीं धरे के रहा? एक ठो आलू नाहीं है, मिर्चा नाहीं है, नून नाहीं है, हरदी नाहीं है। चार चार ठो लड़के बाटे, पाँच पाँच ठो भैंस रखे बाटे। चली उन्हें से का नहवाई धवाई हगाई शौचाई, वहर गोरुन कहिया चलाई खवाई हटाई बान्ही। यहाँ बैठे बैठे थरिया थरिया भर खाए आ कानून करत हैं। अरे दादा रे दादा, यहू ओहे दशा है। पतोहिया रे। का हो अम्मा, आई गयू? आओ, यह दाल भात बना बा, खाई लियो। अब नहीं है भीतर रसोइया महिया खाना, वह दाल भात जौन बचा बा, जौन अपना खाई लो, अपने महतारी खइया खवाई दियो। पाँच छह ठो लड़का बच्चा पैदा किहे हो, जौन कुल बनाए रहन तौन कुल चुंगी गए, कुछ नहीं बचा है भीतर। नहीं बचा है खाना तो कौनो बात नहीं बा, मतरिया हमार रोटी सब्जी खाई ले। जाओ आलू टमाटर का सब्जी और रोटी बनाई दो, खाई ले हमार अम्मा। केथुआ के सब्जी बनाई देई, बताओ ई, केथुआ के सब्जी बनाई? न को घर मा आलू है, न को मिर्चा है, न को लहसुन है, चटनिया पीसे कहिए मिर्चा लहसुन नहीं है, तो का रोटी बनाई के खवाई दी तोरे महतर्रा का हम? देखत हियो बहिनी लोग, हमरे अउते इनके सब जनी के घर मा नूनो मिर्चा हरदी खतम होई गए, कुछ नहीं बाटे। अरे ऐसे तो बढ़िया रहा कि मोटकी के दाल भात रोटी सब्जी आलू टमाटर के सब्जी खाए के पावत रहन। अब कौन मुँह लगाई कि ओकरे घर लौट के जाई हम? अब पेंसिल पाइत है तो बराबर तीनों जनी के यहाँ दे देइत है और खाइत है मोटकी के महिया। और इनके सबके यहाँ अगर एक दिन एक हरती आई गए ना हम, तो इनके सबके घरे कुल चिक्कन होई गए, कुछ हइये ना बाय। जाती नहीं बुढ़ाई मोटको के महिया, का हिया झोरा झंडी उठाए लेके चली आई है? कहूँ रहा वहा के इरादा महिया तो नहीं आए बाटी है?